कहो प्रधान जी, ई बताओ, तोहरे मलकिन पूरे गौवा भर क प्रधान हुआ कि खाली अकियल गजोधर पांड़े क प्रधान हुआ? आय? जब से वह जीती हैं, वनही गजोधर पांड़े का लइका फिरार रहत ही, वनही से बोले बतुआए, वनही के कहा कुल सुनाए। हमरे सब तो वोटवा दिहन है कि अकियल गजोधर पांड़ेन के वोट देवे जीत गई हैं। आय? इतना दिन से हमरे सब संतुआ केहे बैठा हन, तो अपहर तुहैं कुछ नाई करे धरे चाही। ई का तरीका हुए? फिर उ जीत के देखाइ देहे प्रधानी, हमरे सब वोट नाई देबे का, जौन कहे तौन साफ है, साफ कहे जाइत बा। मैं हो देखो, गजब जबरदस्ती बना बा। जब हुए तब गजोधर पांड़े, वनही पांड़े से जाओ मिलो, वही बताइए। तोहरे मलकिन प्रधान बाटी कि गजोधर पांड़े प्रधान बाटे यह गाँव का? आज का तू फरियाद जो नहीं, बात हो जाई खराब। हाँ, सही तो हुए। मने बताओ, हम पोता के ऑपरेशन कराए रहन, हमसे एक्कौ दाई हाल चाल पूछे नाई आई तोहरे मलकिन। आ हुआँ गजोधर पांड़े के अंगुरी में हंसिया लाग गए त रत्ती भर, तब उन्हा लइका अस्पताली तक चली गई। मैं हमरे पोता से बढ़ के गजोधर पांड़े के अंगुरी होइ गए बा। ई नाई चल पाई प्रधान जी, साफ है साफ कहे जाइत है। अब की हम खुल्ला वोट दियब घमंडी कहिया, जवन तुहैं करे के होई तवन हमार कइ लिहाओ। मने बताओ, गाँव में और केउ मनई रहत है नाई है, उ कुल वनही गजोधर पांड़ेन के होइ गए सारा कीन करतब। बा, तोहरे सब तो बिना मतलब है कया आफत काटे हाव। ऐसा है, पांड़े जी जानकार मनई है, पढ़ा लिखा है, जिम्मेदार हुए गाँव के। अब दूसरा चीज, जैसा है, पुलिस दरोगा से लइके कोर्ट कचहरी, थाना, ब्लॉक, ओकरे बाद विकास भवन तक उनका बड़ा लम्बा पहुँच पकड़ है, पढ़ा लिखा आदमी है। अब हमें तो जानता हो करिया अक्षर भैंस बराबर बाटन। और हमरे मलकिनी अठवाँ पास कर पाइन ना, कौनो मियाँ जाली वाली मार्कशीट लगाए के तब प्रधानी लड़े पाइन है। तब यह हाल में पांड़े जी के सुपुर्द न करी, तब केकरे सुपुर्द कर जाई? तोरे सब कुछ जानत हो। अब पुलिस आइ जाए, कस के डांट दिए, तब कच्छा गील कर देबो। चलिए है बिना मतलब के बात कही बतुआए। हमरे बारे में कुछ बोलबो कि वनही पांड़ेन के माला लेहे भजा करबो हरदम हरदम। हम पोता चिराए रहन, आज 3 महीना से खटिया परा रहन, यक्का दफा हाल चाल पूछे आयो तोहरे दुआ परानी, आय? वही पांड़ेन तुहैं जिताए देहे अकेला, और केहू तुहैं काम नाई बाय। पढ़ा लिखा हुआ चाहे ना पढ़ा लिखा हुआ, हम एमए बीएड केहे बैठा हन, हम नाई सलाह दे सकित बाय। हमार हाल नाई पूछे आई तोहरे मलकिन यक्का दफा। ई बात नाई पसंद आए, हमें बिल्कुल नाई पसंद आए। अच्छा नास बने का तू पोता चिराए हो, तब हमार मलकिन का करे, हैं? उनके हाल पूछे तोहार का दुख दूर हो जाई। अब तमाम काम रहत है गाँव महिया, खड़ंजा, सड़क, राशन पानी, लड़कन का खाना, स्कूल, कुल वह देखा करत ही हरदम, हरदम। ना टेम पाइन हुई, वका खातिर काहे बहुत ढेर माख गयो तू। अब रही हाल चाल के बात, तो तोहरे मलकिन आवत जात ही, कुल बतावा करत ही का हाल है, कस बाय, कुल दामो कौड़ी देहे रहन वन्है हम 5-6 हजार जब जरूरत रहा तब, तब अब का कह जाई, तुहैं आपन करियज निकाल के दे जाई, बिला जरूरत के बात बतुआए लागत हो जब होत है तब। हमरे बियाहवा के का भा प्रधान जी, आय? सब प्रधानिन आज 3 साल से हमें चूरन दियत ही, उनके केउ बहिन बाटी एक जनी, जैसे बियाह करावे के चक्कर में 3 साल से हमें घुमावत बाटी बाय, आय? यही मेर रही, हम कब तक गड़ुआ बैठा रहब? आखिर हमारा कुछ जिम्मेदारी है तोहरे सबका, तनका चिंता सोच फिकिर बा कि सब ऐसे खाली हवाबाजी करत हो तोहरे सब। अब नाई बर्दाश्त वर्दाश्त करब, एका बताई देत बाय हम। हाँ, हाँ, हम पूरे गाँव में जतना हमरे बिरादरी के वोट बाय, सबका गोलियाए के और तोहार खिलाफत करब यह प्रधानी महिया। अगर हमार बियाह यसों के सीजन में ना होइ गए का हम बताए जाइत है, दुइनों कान खोल के खूब ठीक से ई बात सुन लिहौ तू, चाहे पाड़े हुए चाहे जे हुए, हम केहू कहा नाई मानब अब की बार। हाँ, तोहार वाला दिक्कत हम उनसे बतुआन रहेन अपने मलकिन से। बाकी भैया, लड़किनिया थोड़ा हैवी है, तुहसे बहुत ज्यादा गरारी है उ। तू पता नाई वका संभार पाओ कि ना संभार पाओ, वजनवा थोड़ा फादिल है तुहसे। यही नाते थोड़ा जियरा हमार डेरान बा, नाई त बियाहे कवन बात कही है। हम पियरे रूखे के बियाह कराइ दी, तू तो चलत फिरत मनई हुआ भैया। वह एक दाईं तू देख लियो, हमार कहा मानो तो लड़किनी का एक दाईं तू देख लियो। नाई जब कहूँ गलती से बिछलाए उछलाए तोहरे ऊपर गिर गए तो तोहार परान निकल जाई तत्काल है भैया। उ थोड़े गरार मनावत है तुहसे, यही नाते हमार जीव डरात है। बाकी बियाह तो तोहार हम काल कराए दे भैया। तू एक दाईं देख लो का जाए के, जब तू पास कर देबो तब बियाह तोहार 3 दिन के अंदर कराए देब हम। पांड़े जी वाला कुछ दवाई करबो कि फिर हमरे सबका घुमाए टहराए कैसे तू पठाई देबो, हाँ? एक बात का जान लियो प्रधान जी, कि प्रधानिन पूरे गांव के प्रधानिन हुए, अकेल पांड़े जी के नाई हुए भाई, पूरे गांव के पब्लिक की प्रॉपर्टी हुए। और हमरे सबका अगर टीएम नाई दे है तो अब की बार हमें सब बाइकाट कर दिया तोहार का, जान लियो तू। अब कही तो नाई है, काय डारब अब की हमरे सब का, जका तू खूब अच्छा तरीके से अपने मन मा बैठा लिहो कि तो पांड़े जी का कुछ इलाज कर दियो, हमरे सबका टीएम बराबर का मिले के चाही, ठीक है? का कहे हो धुआंधे, तका फिर से कहो तो, तू हमार इलाज करवाइबो, हाँ? तोहरे दादा लौटू, जब वह दोबारा से जन्म ले लिया है धरती पर ना, तबो गजोधर पांड़े का एक्कौ रोवा नाई टिया कर पइहैं। हमार इलाज करावे के ख्वाब देखत, तेका देखब तब इनका शकल देख लियो। बाड़ी बेहतुइया बाघक नजारा मारे। अरे हम गजोधर पांड़े हुए, हमें पहचान लियो, तोहरे जैसे का हम ठाढ़ है लील लेत है, ठाढ़ है साबुत, तनिका एक्कौ टुकड़ा नाई करब। अब बिना मतलब के टिल्ली न बीसी न गांठ, बहुत ढेर हिम्मती हुआ, तब आओ सामने मुकालबा करो पांड़े के। फालतू बतकही करे चलिया है। मने तू थामी पैबा प्रधानी? तोहरे पूरे खानदान सात पुश्त में क्यों प्रधानी थामे रहा? वो गजोधर पांड़े हुए, जौन पूरे गांव सभा के लिए बजट लेके आवत हैं। अब पूरे गांव का यक्का काम में नाई बाकी बा, जौन होय न गए हुए यह 15 साल के भीतर। यह प्रधानिन से टाइम ले है। तोहार तो शकल रहबे कि प्रधानिन से टाइम ले वाला। अब बाप महतारी का बीच मत न लइके आए पांड़े जी, नाई हमरे पितकोप लाग जाई। मने जे यह दुनिया में हइये नाई है, तेकर नाव जिगिर लिए तुहैं का जरूरत बा, हैं? बड़े अकिलमंद बना घूमत हौ तू। जस है पांड़े जी, वतना भर बोले, जतना बर्दाश्त होइ जाए, नाई बात जाई बगद। बात बगद जाए तो तू हमार का बिगाड़ लेबो हो पंपालू, हैं? बताओ हमें का बिगाड़ लेबो? जस है कि तू ऑपरेशन कराए हो, पता उता चिराए हो, चला जाओ यहाँ से, बिला जरूरत के हमसे न लागो। ना जो कहूँ पकड़ लिहन ना, तो आड़ी दुइनो हाथे में आ जाई हमरे, बिना पता के हो जाबो तू। चले है पांड़े से लाग गए। जाओ यहाँ से निकल लियो, अब इज्जत से निकल लियो यहाँ से। फालतू बतकही बिल्कुल बर्दाश्त न करिहैं गजोधर पांड़े। हमरे बियाहवा के का भय पांड़े जी? प्रधानी से खाली यतना एक टुअक पूछ लियो और हमें कुछ नाई जाने बूझे के है। हमार तुमसे कुछ नाई बाझा है बाबू। हम प्रधानी से मिले खातिर आयन रहा, वह हमरे बियाहे वाला मसला अबहीं तक लटका है। अब 34 साल के होइ गए बाटन, का चाहत हो कि ऐसे रणुआ मर जाई हम, हैं? हमारा कुछ उद्धार कर दियो बाबू। अरे भैया, बियाहवा तोहार फाइनल हम आज कइ दियई, बाकी जवन हमार बहिनिया हउ थोड़ा मोट है भैया, लगभग मान के चलो कि 190-95 किलो के आसपास ओकर वजन है, और तू हो थोड़े हल्लुक, तो तोहरे ऊपर कहूँ भारी न पड़ जाए भाई। बदनामी का हम डराइत है, यही नाते हम कुछ जवाब नहीं दे पाइत है। अगर तुहैं मंजूर हुए तो हम आगे बात बढ़ा देई। नहीं, नहीं, प्रधानी, तू बात बढ़ाइ दियो। वो चाहे 195 किलो के हो, चाहे 5-6 कुंटल के हो, हमें कौनो दिक्कत नहीं बा। हम कौनो न कौनो मेर झेल जाब। तू हमार बियाह कराइ दियो, हम बहुत परेशान हन। हमरा दुइ रोटी के जुगाड़ होइ जाए कुछ, बहुत, बहुत ज्यादा दुखी हन हम। अब तू का कहि दियो, हमें देखे सुने कुछ नहीं है। तू हाँ कहि दियो, चाहे जितना करिया, चाहे जितना मोट, चाहे जौनी मेर हुए, हमें कुल मंजूर बा। मने तू यस मेहरारू खरती धांधा हो धुरकुल्ली, एक दाईं देख ले सारे, नाई कहूँ उल्टा न पड़ जाए दाँव, हाँ? हमार कहा मानव धुरकुल्ली, तब एक दाईं देख लिया जाओ, समाने समाने बैठ के बातचीत कर लिया थोड़ा, ई तो देख लिया कम से कम कि मने बोल लिया थे, चल फिर लिया थे कि नाई, ई कुल अंदाजा बहुत जरूरी है भैया। ठीक है, यह मेर उ गाभिन बात ना करो। तू जाओ पहिले एक दाईं देख सुन लियो, जब फाइनल कइ देबो तो बियाह जान लियो होइ जाई। नाहीं, नाहीं पांड़े बाबू, चाहे जैस हुए, हुए तो लड़किनिया ना, उ जौनी मेर है कुल हमें मंजूर बा, कुछ ना देखै सुनै का है हमें, ठीक है? ठीक बा भैया, जब तू कहत हो तो हम बातचीत कर देत है, आगे बढ़ाई देत है बात, ठीक है? जाओ, परौ आयो तू। और तोहरे सब जौन हमसे मिले खातिर परेशान रहत हो, तो यस है कि हमें पास टेम नाहीं रहत। तो हम देखते हैं, यहाँ से लइके गोंड़ा, फिर छपिया ब्लॉक पर जाओ, तेका तहसील पर जाओ, दुनिया भर टहल रहत है हमरे जीव का। उ तो पांड़े जी मिल गए हैं, तो मान लियो कुछ हमार काम ठौरिके होइ जात है, नाहीं तो हमें तो अंदाजे नाहीं है कि कौनी मेर कुल काम होई हमार। तो यही नाते टेम नाहीं दे पाई तोहे सबका, बाकी अब दियब। अब तो सब चिंता न करो, भिन्नही अइबो जब 7-8 बजे के करीब में, तब तो सबका टाइम दियब। अब हमार का होई प्रधानी, आय? हमहू तो आखिर यही गउँवा में रहित है कि मने कुछ विदेश से आयन है। अब ढोंढे भैया, तोहार वाला यह मेर है कि जब तू संझा के दारू पी लेत है, तब तोहरे हमार सुधि होइ जात है। जब होश हवास में फोन पकड़ करो, तब तो तुमसे हम कुछ बातचीत करबो करी। अब दारू पिए के बाद तुमसे हम का बतुआई, बताओ हम? हाँ, उहो रात में 10 बजे के बाद। नहीं तो का दिन में रखा करो, तब तो ठीक लागे। ई बात ठीक नाहीं है, समझाओ तू बात का। तब का करबै करी हम प्रधानिन? ऐसा मलकिन हमरे हमें छोड़ के भाग ठाड़ भई। तब अब रतिया में जब दरुइया पी लेइत है, तब हमरे वनकर सुध होत है। तब अब तू ही मिलत ही एक ठो जैसा पब्लिकी महिया, तब तो लगे फोन मिलाई देइत है, और केकरे लगे मिलाई हम? अब यह हमरे दुख के घड़ी में तू नाई कामे अइबो, तब के आई? यह कुल जान के तुहे हम वोट दिहन रहा। तू ही तब कहिउ रहा, जब वोटवा मांगे आए रहा कि हमें वोट दियाओ, तब अब दिन में 24 घंटा हम हाजिर रहब। अब 24 घंटवा में जब हमें रतिया में तोहार गर्ज लागत है, तब आखिर फोनवा कब मिलाए जाई हम? आय, बताओ मैं का, ई तो धोखा हुआ, साफ है साफ। जब तू अपने मुँह से कहू, तब अब तू कैसे बदल सकत ही ओका? ए ढोंढे, वतने भर बोले, जितना बर्दाश्त कर ले जाई हम। देखो उनके सार के, तोहार मेहरारू भाग गए, तब का चाहत हो हमारो भाग जाए सार नहीं के, हैं? रतिया में 10 बजे तुहें कौन गर्ज लागत है कि तू फोन मिला देत हो? हम तो जानते न रहने का कुल। आज के बाद जब तोहार फोन हमरे घर में आई गए 10 बजे के बाद, तो बड़ी मार मारब तुहें हम। भुला जाबो तू दारू वारू पिए कहिया। चला जाओ वैसे इज्जत से, जाओ जल्दी जाओ, जाओ। हमार वाला तेका जल्दी है राखियो प्रधानी, जाड़ा आवे वाला है, बिल्कुल जान लियो रहाइश नाई है, कौनो जतन लगाओ कि हमार यह जाड़े महिया कल्याण हो जाए। कह तब दिहिन, तब का लिख के दे दिए, अब यही लगा रहे तुम्हें, जाओ, जाओ, अब हो जाए तोहार काम, जाओ। अब तू का ठाड़ हो पंपालू, तुहू का जाए कहन है, तुहा कुछ स्पेशली लिख के दिए के परी का? जाओ अपन काम बूत करो, भिन्नही आयो 8 बजे, तब प्रधानी जनता दर्शन में बैठी हैं, तब वहीं भेंट मुलाकात किहो अपन, जाओ। ने देखत हो पांड़े बाबू, कस कुल गुर चूंटा यस घेरिया है। हम 3 घंटा से कुल थकाए रहे यह कुल बातचीत कई कई। तू तो मारे कुल का झरिहाय दिहो इकट्ठा में। ठीक है, तोहरे जस मनई चाहबे करी बतुआए तुआए मा तेज तर्रार। नहीं, हमें तो सारे कुल थकाए डारिन पिछले 2-3 घंटा मा। उ कुल तो ठीक है, बकिर तू बातचीत काहे नाहीं पावत हो प्रधान जी? ऐसा तू प्रधानिन के आदमी हो आओ। अब यह मेर तू हार मान लेबो इतना जल्दी से, तब तो कुल गोड़ गोबर हो जाई भैया। तुहाँ तका मजबूत बनाए के परी, आपन करेजा मजबूत करे के परी, बातचीत करे सिखाए के परी तुहका। अब यह है कि अबहीं तो खैर बहुत जल्दी में बाटेन हम, काहे से तोहार लड़के कुल पढ़ के लौटे वाला है। अब बहुत ज्यादा थक चुका हन हम, बहुत ढेर। अब बिना हुए देखो, जब गयन है, 8 बजे गयन है, और तब से यह जुन भर चलते चलत, चलते चलत, तीनों गोड़ एकदम जान लियो कि जान पड़त है कि मारे है 20-22 लाठी। तो हम तेका आराम करे चाहित है। और तू चला जाओ मस्किनमा, थोड़ा चार छह ठो समोसा और थोड़ा ठंडा, और एक ठो कौनो दर्द का गोली ले लिहो ठीक ठाक, और खोपड़ी धरे वाला तेल ले लिहो। ये कुल सामान लेके फट दे लौट आओ तो तेका जल्दी से, काहे तो तोहार लड़कवे आ जाइए तो मामला हो जाई कुल गड़बड़। समझाओ एका, जाओ तत्काल ना दियो भैया, जाओ, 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 और थोड़ा सीखो बातचीत करे का। पांड़े जी, गड़िया स्टार्ट कर लेते, तुहूँ चला चलते सथवा, तो थोड़ा जल्दी होइ जात, और बातचीत करत अपन दुनो जने चला आइत। थोड़ा हमहूँ के सिखाई दियो बोले चाले कहिया, जौनिया यहमिया ना बाझा करी हम, है ना? चला चल, चला चलते तो ठिका जात पांड़े जी। बड़े गदहा मनई है यार तू प्रधान जी, हैं? हम प्रधानिन से बहुत जरूरी डिस्कशन करने जा रहा हूँ। कैसा नवा नवा योजना आई है ना गांव के अंदर, अब स्कूल के अंदर खाना का पूरा मेन्यू बनाना है और खड़ंजा लगना है तीन चार ठौरा, और राशन में भी कुछ परिवर्तन हो गया है, जौन कोटेदार बांटत है। अब प्रधानिन का उकुल समझावे के परी, समझावे का, नाहीं कहूँ सचिव वचिव आई गए जांच महिया तो बड़ा गुड़गोबर होइ जाई मामला। अब यका कुछ तू जान पउता नाहीं हो, जब तक तू लौट के अइबो तब तक प्रधान का कुल सिखाए पढ़ाए दुरुस्त कर दिया एकदम। एक्कौ चीज बाकी रखबे न करब। जाओ, यही नाते हम नाहीं चल पाए, मैं तो तत्काले तोरे साथे चल जाई। हम तो खुदै चाहित कि तोरे साथे रही, तोहे कुछ सिखाई पढ़ाई। बाकी ई प्रधानिन वाला कमवा ज्यादा जरूरी है भैया। अच्छा, हाँ, हम जनता न रहन पांड़े जी, ना हम कहबे न करी तुहैं चले कहिया। ठीक है, तैका हमरे प्रधानिन का कुल चीज समझाइ दिहो ठीक से, कुछ छोड़े न भैया, ना बाझ जाए कहूँ तब गड़बड़ाइ जाए कुल मामला। हाँ, हम सामान लइके लौटी थे तत्काल। ना, ना, वकर चिंता तू बिल्कुल न करो प्रधान जी। पांड़े जी समझावे बुझावे के मामले में बहुत फॉरवर्ड मनई है, बहुत तेज। बहुत जनी का तो पांड़े जी ठाढ़न ठाढ़े समझाए दिहिन है, यह में समझाए दिहिन है कि दोबारा कुछ समझावे बुझावे के जरूरत पड़बे न की सारी उम्र। अब वकर चिंता तू न करो, जाओ जौन कहा था तौन कह के आओ, तब तक पांड़े जी एकदम ट्रेंड कर दे हैं प्रधानिन का, बहुत बढ़िया से। सही कहत हो काका। सही न त मने कुछ झूठ थोड़ा बोलत बाटे काका। पांड़े जी का तू ऐसा हल्लुक मनई समझ लिहा हो। जो खाली ऐसा चलाई दिया जौनी मेर चलत बाय। ना तो प्रधानिन के प्रधानी जाई कबहु उमिर महिया, और ना पांड़े जी के साथ छूटी कबहु। बहुत बढ़िया साथ तू पाई गए हो पांड़े जी के। जाओ अब विलम्ब न करब, जाओ, जाओ, जाओ जल्दी। तू दुनो जने कहाँ कबाब मा हड्डी पहुँच गयो है काका, आय? बहुत गलत समय पर पहुँच गयो है भाई। अबहीं टेम न दे पाई, कौनो मेर में न दे पाई। अबहीं प्रधानिन का समझावे का बहुत जरूरी बातचीत होने जा रहा है। यमहन कौनो तरीके का डिस्टरबेंस चलबे नाहीं करी, चलाऊ नाहीं है काका। अबहीं के लिए माफी दियो, अब तुहूँ जाओ यहाँ से भाई, निवेदन है, ये जरूरी काम है। हाँ काका, पांड़े जी बिल्कुल ठीक कहत बाटे। न हुए तो तोहे दुनो जो चलते का मस्किनवा तक टहरि आई, हमरे गाड़ी में बैठ रहा प्रेम से, वैसा बातचीत होवा करी। और साथे साथे तोहे सबका समोसा वमोसा खवाई देब रास्ता में, हियाँ अपन चाय पानी पियत खात चला आवा जाई। चल चली, चलो। हाँ भैया, हमहू लागत है चलइ के परी। तब या है कि अब ई कहानी यहीं करित है बंद। एकर अगिला भाग और जबरदस्त रही, एकदम लल्लन टाप। देख लेब, जीव हरियर होइ जाई, दिल बाग बाग होइ जाई। तब अबहीं तक का स्टोरी अगर नीक लाग हुए, तब यह वीडियो का करो लाइक, एक ठो सुन्नर का कमेंट लिखो, एका हाइप कर दो। हाँ भैया, चैनल सब्सक्राइब कर लिन करो, जैसे हमार तोहार तनिका मजबूत संबंध होइ जाए। जब हम वीडियो डाली, तब खट तोहरे लगे पहुँचा जाए के धाए से। ठीक है, अब हमें लोग चलित बा मस्किनवा के लंग, वहीं तक चाय समोसा कटी, और ओकरे बाद लौटब तब अगला भाग डब करब। ठीक है, चलित है हमें सब, नमस्कार। हाँ भैया, जैसे पांड़े जी के कबाब में हड्डी बनब ठीक है नाई, उनका मीटिंग बहुत जरूरी है, ऐसा महू चलित बाय। अब अगले भाग में मिला जाई हमें लोग।